बहुत नाम सुने सुने, आप 3 लाख के जॉब छोड़ के अमेरिका से यहाँ चला आया है। हाँ भैया, हम गए रहे। गए रहा? हाँ। अभी मजा आएगा ना भिड़ू। तो हुआँ का करत रहा आप? भैया, वहाँ इंजीनियर रहे। इंजीनियर, कथक इंजीनियर रहा भैया? रहन का होगा, तुमको फोर व्हीलर के वो पार्ट बनावत रहे। अच्छा, फोर व्हीलर के पार्ट बनावत रहा। फोर व्हीलर में कै चक्का होत भैया? भैया, हुआँ दुइये चक्का होत है। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? ये चक्का, आप देख सकते हैं आप, कितने पढ़े लिखे इंसान हैं आप, आपके सामने हम पेश कर रहे हैं। कहाँ से आया? हम तो आए भैया इलाहाबाद से, आपस मिले आए, आपको बहुत नाम सुने सुने, आपको कृषि विभाग वाले आए का अवार्ड दे हैं। बस भैया, हाँ, हाँ, अभी एक हफ्ता पहले मिला रहन भैया। दे रहे हैं अवार्ड? हाँ, हाँ। सही बात है ऐसे? हाँ, प्रतापगढ़ में, प्रतापगढ़ में। हाँ, तो भैया आप कथक खेती करत हैं? भैया, ये देखा, ऊखी खेत आटा है हमरे पास। ये सुनत है, पूरा ऊखी खेत लगाए भैया। देख सकत हैं ना भैया, ये ऊखी खेती करता है। तैं रिपोर्टर भैया घुमाई दिखा देता हूँ, ऊखी खेती करता है। इतना बड़ा कृषि विभाग के भैया, अवार्ड मिला है इनका। एक एक पौधा लाके लगाए भैया घरे से। खेती घरे का हुआ थे, कभी डाले रहे, हाँ। काट काट के, हाँ। नीस लाके लगाए भैया। अच्छा, अच्छा। तो अब ये समय का करत है भैया आप? ई भैया का होगा थी, निरावत रहे, हमें घास ज्यादा हो जात गया है ना, वही से हटे। ई उखिया कब तक तैयार होए तो है? तैयार ही है भैया, उख तैयार ही है, फल आई गया है, मतलब फूल आई गया है, फल आई गया है, सब आई गया है, पाती आई गया है, देखो। अच्छा, अच्छा भैया, एक इंजीनियर बना रहे हैं, चार पहिया में दुई चक्का बतावत हैं, और देखा एक गन्ना बतावत हैं भैया, तो आप सब देखे गन्ना का बाटे, हमका तो गन्ना नहीं लागत है। हाँ, कहो ई गन्ना आटे हो भैया? हाँ भैया, भैया ई गन्ना आटा है हमरे। ये कहाँ की प्रजाति है भैया, कहाँ से लाया है? ये भैया, ये अमेरिकन फार्मूला से बनावा गया है, हम खुद एक नया निर्माण करे हैं भैया। अच्छा, अच्छा भैया, देखा है गन्ना आज हम बहुत भविष्य में जिंदगी में जब से जाने लाए भाई। नहीं समझ लिया, चीनी शक्कर से ज्यादा मीठा है भैया। सब क्या देखना पड़ रहा है, अच्छा है मैं अंधा हूँ।